हो सखी, सैया जी खूबई कमात हैं, महंगाई डायन खाए जात हैं। हो सखी, सैया जी खूबई कमात हैं, महंगाई डायन खाए जात हैं। कमा कमा के मर गए सैया, पहले हट्टे कट्टे थे, अब दुबले पतले हो गए सैया। हो सखी सैया जी, हो सखी सैया जी खूबई कमात हैं, महंगाई डायन खाए जात हैं। अब भैया बनवारी जतना कमात हैं, मोटकी सब खाए जात बाय। हैं? केतना कमात हो? केतना कमात हो बताओ ये? बड़ा कमासुत, बोले भर ना, एक बार जान लियो। नहीं बे गोबर नहीं देबे तू पाथी दिया पकड़ के। मने हम सरकार होई गएन है कि रोज 12 मास काम लगत रही, हैं? जब मनरेगा कमवा चलत है तब कमाइत है कि नाहीं कमाइत है? जब फिर काम चली तब फिर कमाबे। अच्छा, तो 4 महीना मनरेगा काम चले, तो 4 महीना खाओ, ओकरे बाद काहे खात हो? ओकरे बाद मुंह लपेट के बैठा रहो, काहे खात हो भाई? जब काम चारे महीना करबो, तो खाबो साल के 12 मास। अरे, तब बाकी दिन के लिए आखिर में किराना के दुकनिया पे खाता का करे खोलाई दिहन? सब्जी वाले का अलगे खोलाई दिए है, यही खातिर तो कि जब ना रहे तो काम चला करे, जब कमा तब दे देबे। एक बात बताई दे, बहुत ज्यादा हमें तो चूतिया बनावे के कोशिश करे ना झिनकू बप्पा, हाँ। हम बहुत समझदार है। खतवा तू यह मारा खोलवाया हुआ है कि 500 का सामान का 1000 रुपया बतइबो, बिचवा में घालमेल करबो, जाने, और ई हम हुए नाहीं दियब, हम बहुत बर्दाश्त करेन है। अरे यार, हम ऐसा करी थे भला? तू झूठे हमरे सक्कान रहत हू। जाओ पता कर लीन करो ना, जहाँ जहाँ सामान खरीद के लाई थे। तहार काव पता लगाए लिए, काव पता लगाए ले, जहाँ हम पता लगायन, तहाँ तुम्हें गलतई पायन। जानो, ऐसा खोड़ारी अनिल हियाँ से तू सामान लइके आए रहो 14,000 कहिया, और बतावत रहो हमें 16,000 के सामान। जानो, और जब हम उनके लगे फोन करेन, तब वो हमें बताइन कि 14,000 के रहा सामान, और वहू में 1,000 देबे नहीं किहिन ना। जाने, और हम तुम्हें 14 पूरा पूर दिए ना, तो तू 13,000 के सामान ला, 1,000 खायो लियो, और ऊपर से 3,000 हमरे तू लादी दिहो। बहुत होशियार हो। हैं, अब इतने नहीं, जब पूछे नी, तो का कहे रे, बतावे भुलाई गए रहन, बतावे भुलाई गए रहन। चले हम तो सिखावे नहीं। तो एक काम करो, अब तू अपने जाओ बिहान से सामान लावे। अब बनवारी न जइहे कहूँ सामान लावे, हम अत्ता बेईमानी करी थे, अतना कोर्चा कइ ली थे, तो तू ही जाओ लाई करो। हाँ, हाँ, तू तो चाहता हो कि बैठे खाए के मिले, हिले के ना पड़े। अरे तो मने कौनो चीज में फुर्सत दियबू कि नाई दियबू? आय, बेईमानो ठहराइबू, कही थे अपना ले आओ, तो तुम्हें वो नहीं स्वीकार है, तो मने बताओ हम का कह सकी थे? सुनो, करे की है कि पर्ची बनवाए के लायक हमें दे दिन करो, जितना सामान लावा करो, हम कुल पर्ची इकट्ठा करब, जोड़ब, और उन्हों एक सामान के पर्ची जोड़े, हमहू जोड़ब, तब इकट्ठा मिली, तब पैसा देब। अरे यार, अतना भीड़ रहत है, एक दू दाई कहन पर्ची दे दो, कहा से जाओ अंते दुकानी पे ले लो, अतना हम पर्ची पर्चा ना जोड़ पाई। सुनो, दुनिया के नौटंकी हमसे करे भर ना, एक बात तू जान लियो, जानो कि नहीं? ना तू कमाए पाइबो, ना तू कौनो काम कर पाइबो, ना घर के काम कर पाइबो, ना कुछ कर पाइबो, खाली बैठ के खाबो, खाली बैठ के खाबो। बताओ ही, अगर खाली बैठ के खाए को तो घर से निकल जाओ, हमें तहार जरूरत नहीं है, जानो कि नहीं? बाप रे बाप, 4 दिन का गोबर पड़ा रहा, इनसे कहन पाथी डारो, पाथी डारो, पाथी डारो। आई बाई किहे रे, चौराहे पर से आई थे तब पाथी थे, गिन्नी नगर बाजारी से आई थे तब पाथी थे, सवेरे पाथी दे, संझा पाथी, दोपहरिया पाथी दे। पानी बरस गया, सारा गोबर बिदबिदाई गया दुआरे भरे। जाने, तो एजन बैठ के हम पाथी थे, और बतकही तोहे लड़िया भरावत है। खाना, खाना हम गरमे गरम बनाई दे, तो टेंशन लियो ना। बाप का राज समझे हो नहीं? रहो, रहो, अपना भी वक्त आएगा। हाँ, खड़ा हुआ अगली बार फिर प्रधानी महिया। देखेव, सब कहत हैं, वो ठमक दिए हैं। तब देखेव, तब समझेव, हमार जता टहरित घूमित है ना, तब तोहरे समझ में आई। प्रधानी? अरे, गांव का तो सदस्य ही नहीं जीतबो। जाने, हमसे सुनो, खाली तुम्हें सब खात है तहार, लई लई के। प्रधान जी, प्रधान जी, एडवांस में कही, कही, कही। तुम्हें हमरे बात पे भरोसा नहीं है ना? सुखवा से पूछ लियो, देख लियो, पूरी लहर हमरी ओर है अब की। हाँ, हाँ, तो सुखियन बतावत रहे कि जे तहार शाबाशी कह दिया था कि भैया अब की लहर तोहरे है, और तेका से चाय, पकौड़ी, समोसा कटावे लागत हो। अरे तब का करी भाई, हम चाय पकौड़ी खियाइत है, विरोधिये तो सारे अद्धा चलवाई दियत हैं, खम्मा लावत हैं कुल मेर मेर के अब्बई से, तो कुछ तो करही के परी भाई, समाज में राय का है। अद्धा चलवाई देते कि गुम्मा चलवाई देते? जाओ भला बनाई के, तोहरो बात ही अंधियारे रात। अच्छा, यहाँ बकवास ना करो, जाओ बर्तन बटोर लियो पूरा और लेके जाओ सरकारी नल पे माज के लेके आओ। और जिलिर बिलिर किहो ना, साफ बर्तन माजियो। जाने काल तू बर्तन माजे रहो, भदेली महिया भात लाग रहा अंदर। जाने कुकर सही से माजे नहीं रहो, ओकर सीटी उटी खोली कहिया, और ओकर ठीक से माज के धइ के आओ। अब चली से तो चाय वाय बनाई थे हम। तुहें वाल अनपढ़ अंगूठा टेक का समझिहैं अद्धा? अद्धा मतलब तुहें ईंटे क अद्धा जाने और पिए वालेन से पूछो अद्धा। हाँ, तोहरी वाले अइसन रहिन। अरे गुप्ता जी अपने बेटउआ से बतुआत रहे सझवा के कि ढेर कट्टा वो इकट्ठा होइगा है, एका सुबेरे बेच दिए क है, एतना कट्टा इकट्ठा होइगा है। बस कौनो सुनत रहिस तोहरे वाल बउरही, पुलिस का फोन कइ दिस, साहब बहुत कट्टा बटोरे हैं। और पुलिस वाले आके पहुँच गए छापा। गुप्ता जी से कहिन कट्टा कुल दियो, तो गुप्ता जी कहिन भैया एक ओर से वह कट्टा भरा पड़ा है गोहूँ के, देख लियो। तो वह गोहूँ के आधा बोरे कट्टा कहत हैं सब बनिया लोग, और कहि दिस कट्टा बेचत हैं। तो इहे तोहरी के नाईं, तू अद्धा कौन समझत हो, हम अद्धा कौन कहित है। नहीं, नहीं, रहे दो, हम अंगूठा टेक है और तू बहुत पढ़ा लिखा उजागर किहे बाट्यो, जानित है। मनरेगा में करत करत काम तोहार जीव जात है, कमाए खवाए ना पावत, बड़ा पढ़ा लिखा भए बाट्यो। बार बार कमाई क ताना, कमाई क ताना, कहित तो है कि धीरज रखो, अतना कमाई दियब ना, अतना कमाई दियब कि तोहरे पास धरे क जगह ही नहीं रही। अरे रे रे रे, रहे के जगह ही तो होई नहीं। अब कमाए के तना हम्मे एक घनियाइ देहैं, तना गांज देहैं कि धरे के जगह ही नहीं रही। अरे चुपाई मारो, ठीक है, बहुत साल से तू कमाए के हम्मे गांजत हो, हबियाला हंसुली गढ़ावत हो, मेर मेर कपड़ा पहरावत हो, और वहाँ लंदन पेरिस घुमावत हो। इहे, जब घरे जल्दी आई जा, तो तू हाँ, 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 हाँ लगावत हो। तुमसे अच्छा तो शिव कुमार के होटलवा है, वहीं बैठा रही। तब जब ना कमाए खवाए पाओ मेहरारू लड़िका के, तो बियाह करे बिना कवन जरूरी रहत है? काहे बियाह बिना चरचरान रहत हो? हमरे दादा कहिन ना भैया, बियाहवा कइलो तो घर में दुई मजूरी आई, हमें का पता रहा तू उसको नहीं करबू। अब एतने खैर है कि घर से तू चला जाओ, चला जाओ, नहीं तो अब हम बल्टिया से लोटवे लोटा मारब। हे भैया, अब एमे से भाग ली, इगे पगला है, बल्टिया से हमें लोटवे लोटा मारी, तो भाग ली।